खुश रहा, हमार बच्चा खुश रहा। और बच्चा बताओ, हाल चाल ठीक बाटे? लड़के बच्चे भले हईन, पहुना हुना भले हईन? हाँ अम्मा, सब ठीक ठाक बाटे। हमरे झिनकू बप्पा ठीक हईन, हमार कुल गदहरवो ठीक हईन, हमहू ठीक है अम्मा। हाँ, और बताओ, आपन तबियत ठीक बा? कौनो दिक्कत तो नाहीं बाटे? नाहीं हमार बच्चा, दिक्कत उक्कत तो कौनो नाहीं बाटे। हाँ, इहे दीपावली के तैयारी लाग हन, सब जने रंगत हन घर वर। अम्मा रे, तोरा बजिया कौन ओर बैठत जात बाटे? हाँ, का करे बच्चा, जनबे करत है बुढ़ौती आइ गए बाटे, तो ये दिक्कत होता बोले में, ज्यादा बोल दी थे ना, लागत है कितना हाँफ आवत है। अरे अम्मा रे, नीक से दवाई ववाई कराए ले, ठीक है? पैसा कौड़ी ना होई तो बताए, हैं? और वैसे तोहार बूढ़ा कहाँ है? का करी अम्मा, बूढ़ा तो हमार गजबे लीला बाटे, हैं? यहाँ दियली दियली बनाई है ढेर कुल्ला, बेचे कहत है। देखो दादा का करे हैं, यहाँ बेचिए कि हमें लेवे, लागत हमें पठाइए, हमें पठाइए, हमें जाब अब नाई, तो बहुत कुल जमाना खराब बाटे। अब अच्छा ना जाओ बाबू, कौन जरूरी बाटे घर के साफ सफाई कइला और काम बाटे घर। दिया दियली बचाए ना जाओ हमार बच्चा, बूढ़ा कोई कह दे पहुना से कि धे आवे बजरिया में, बूढ़ा बैठ के बेच दे, ठीक है? इतना शौक लागवा दियली बेचे का, तू ना जाओ हमार बच्चा हो। हाँ माई, सोचत हई हम ना जाब, हमार झिनकू के बप्पा वैसे बोला थे हम कहूँ जाई थे, मने हम दादा दियली बेचे जाब। अब तो बूढ़ा के हाथ में बा, बूढ़ा का करवाई है, जौन बूढ़ा करी है, ओका तो लड़ झगड़ के करवावत ही बूढ़ा, जानियो। अच्छा, जैसे बूढ़ा कहे कैल हुआ, अब हम का बताई, तोहार ससुर के मैटर हुआ। हाँ अम्मा, जब से आए तब से तो झेलते है, कौन सा हम एक दिन सुकून से है यह घर में। चलिए हमार बच्चा, ते तोहार एक दिन ऐसा नहीं बोलल चाही, ठीक है? हाँ, ते तो हर दिन हंसी खुशी से रहो हमार बच्चा हो, हम तो चाही ते अपन घर परिवार संभारो, ठीक है? अच्छा हे बच्ची, अब रखत है ना, कहीं कहीं ज्यादा बोली तो हफवा बहुत आवे लागत है। ठीक बा अम्मा, आराम कइले। ई का रे, कैसे बतुआत है? तोसे हम कुछ कहली है? का है बूढ़ा, हमरे अम्मा रहे, ठीक है, अम्मा का हाल चाल लेत रहन, कहन देखी अम्मा ठीक ठाक बाटे कि नाहीं बाटे। अरे दादा रे दादा, अम्मा के बहुत खोज खबर ले वाली है, हमार कौनो खोजे खबर नाहीं है, हैं? अरे ये बूढ़ा, जब तू हमरे दिनों रात हमरे अखिया के सामने में रहते, हमरे करेजवा में धसी रहते, तो कैसे तोहार खोज खबर ली है? फोन करी का तोहरे लगत, जब तुम्हें 24 घंटा निगहिया में देखते हई, कुल करते हई। आ टुकुर टुकुर बैठ के लखत झकत है रे, हैं? मने सब दिया दियाली ली, आज ली, हाँ, अब बिहान बेचे जाबू तो सब ले ली, तोहर कैसे बिकी? समझ नाहीं बाटे, दिमाग उमाग नाहीं लगाऊ तू तनका भर, जा जल्दी बेच के आ दियली। बूढ़ा हो, हम नाहीं जाबा दियली वाली बेचे, ठीक है, तू जा दिया हुआ बेचा, ई बूढ़न के काम है, जवानन के नाहीं जाने बूढ़ा, ई पतोहन के काम नाहीं हुआ। जा, जा बूढ़ा तू बेचिया, जौन करे कोई घरे, हमें बताए दियो, हम पकाओ खाए दिया। एक बार कहे में समझ नाहीं आवत बाटे, उठ नाहीं पावत, तू कहती जा दिया वाला के बेचिया, वह पर हुआ, हैं? जा जल्दी। बूढ़ा हो, तोहरे नाहीं समझ में आवत बाटे, अब हम कह देन हम नाहीं जाब बेचे, कुल बूढ़न के काम है, हैं? काहे एकदम धई के ताने है, हम नाहीं जाब बेचे, जा। अरे तोहर दुई पतोह और उन्हें से बेचवाई ले, कि हम ही सारे बेचवाइबू। हाय रे दादा रे दादा, मोरी मैया ने केतना जबान चल गया बाटे दादा, इतना तेज तो हमारे सास माई हमसे बोल रही, ये पतोह है के बोलत है दादा, हैं? इतना तेज हम इनसे नाहीं बोलन माई से, हैं? इनके बहुत बौर अच्छा है बाटे, अबकी दिवाली दिवालिया मनाए वगैरह पूरा नाहीं बेच बेचान दिया। नाहीं जात रे दिया बेचे लोला लाल के नानी, नाहीं जात रे। नाहीं जाब रे बुढ़िया, नाहीं जाब, का कइ लेबे, नाहीं जाब दिया बेचे। रह जे तोहरे महतारी के लगे फोन करे तो कहते का अपने बिटिया खाली नर्राए सिखाए हो, काम करे नाहीं सिखाए हो। ए बुढ़न चढ़े औकात हो ना, तोहरे दम हो ना, अपने माई के दूध पिए हो ना। हाँ, तो हमसे निपटारा करा, तब हमरे माई के लगे जाई, ठीक है, बुढ़न चौ चश्महिया। हमसे जीत नाहीं पइहें, तुरंत हमरा नैहरे चली जइहें भाई भतीजे के लगे, महतारी के लगे, हैं बुढ़न चा। चश्मा और तूर के व्यर्थ करे तोहर अखिया दी दवा। रह जा, रह जा, बनवरिया, बनवरिया, दहिजरा पूत के एक झापड़ मार, गनगन, गनगन नाची। हाँ, जो अपना माई सर पे बैठाए बाटे ना, बहुत, बहुत बोल के निकल के बाटे, खाली बोलिए भर बा, हाँ, और दिमाग उमाग नाहीं बाटे तनको भर। बुढ़ंचा, तोहर कसम खाए कहा थे, तोहरे माथे कसम, तोहरे बारे कसम, तोहरे चश्मा कसम खाए कहा थे ना, अगर बनवारी तोहरे तरफ से हम्मे बोल दीन त राम जाने वह दीपावली मनाए, वह दीपावली मनाए के दहिजरी पूत हॉस्पिटल में महीना भर भर्ती रही हैं। अरे हे लोला लाल के नानी, जब तक अपने भतारे के नाहीं हित रहबे त हमार हित रहबे रे, हमार हित रहबे त हमार हित है। ये बूढ़ा अम्मा हित उत के बात नाहीं है, ठीक है? हाँ, अगर हम्मे हमार गलती रही के बोली त हम कुछ नाहीं, हम्मे के लात जूता मारी तो सही ले, अगर हमार गलती नाहीं रही बूढ़ा तो चाहे हमार मर्द हो, चाहे हमार लड़का बच्चा हो, चाहे हमार सास ससुर, चाहे हमार माई दादा, हाँ, केहू के नाहीं छोड़ा बूढ़ा। हम्मे ऐसन तैसन ना जाना, हाँ, बहुत खतरनाक है, तू का जानत है? जितनी सोझे हई ना, ओसे ज्यादा खराबो हई, जानियो। बूढ़ा हो, तोहरे औकात बात हुए, हाँ, अगर तोहार माई दूध पियाए हुआ तो दुनो पतोहियन से कह के देख ले, हाँ? अब्बे दुनो पतोहिया चढ़ बैठी हैं तुहें, जाने कि नाहीं? हमरे यस बा तुहें बचाए दिया था, ठीक है? आ दुनो पतोहिया माही बार तोहार नोच ढरिया हम, खाली खाली बोलते भर रही हैं, उन्हें न लहतवा जुतवा लतवा मुकवन कुल चलाई हैं, जाने? खाली खाली हमरे ऊपर तपता जनावत हिन, हुकुम चलावत हिन बुढ़ंचा। हाँ, मने हो देखा दादा, पतुआ होई के जाए बिया बेचाए, बूढ़ पुरानिन का काम करे जाई। अरे कहूँ बैठ के बेचतू तो कोनो बतिया रहत, गाँव गाँव चली गई है, हे फलाने मेहररुआ, फलाने पतोहिया बिया बेचे, फलान ढकान कही है। अरे तू तो यहाँ रहबू, तू का सुनबू बावली बिसियाई। अरे ये बूढ़ा का कर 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 लगाए हो दादा, पूरा अवजिया जात बाटे, चार मोहल्ला सुनत है ना। अरे थोड़ा धीरे बोला बूढ़ा, बहुत कर रहा था, जितना पाव भर के हऊ नहीं, उतना तो बोल ढारत है यू। हो देखा करियठा, करियठा घुघटारा भतार काटत है, हमरे अवजिया सुनात बाटे, हैं? तोहरे जिज्जी का अवजिया नहीं सुनात बा माई, हैं? घुघटारा, एक हाथ के घुघट काट के, तीती तीती यहर, तीती तीती यहर कह दिए हैं, उन्हें माई कोर से है अपने। हाँ? अरे सासू अम्मा, हमार कहे के मतलब ई नाई है दादा, बहुत तेज बोलत हो, आ इतना बुढ़ौती में, इतना एजड में इतना तेज नाई बोले चाहिए, ना तो कहूँ हार्ट अटैक हो, का जाए ना, लड़बड़ा गिर जब तिमुरा जब बूढ़ा हो, ई दीपावली दीपावलिया मन जाए, ठीक है, हॉस्पिटल में एडमिट रहब कि हम पटाखा फोड़ब जाने बूढ़ा। ए घुघटारा, हैं, तुहें हम जान गएन दादा, जान गएन। जतने घुघटवा निकालत हूँ ना, उतने तोहरे अंदर जहर भरा है। हैं? का हमारे जिज्जी बाता कहानी हो गया, बहन तो सब ठीक ठाक रहा। अचानक में का हो जाता सास पतोह में, कहो हमारे जिज्जी? कल का हो, हमारा बूढ़ा के ना कुंडलिया मिलत नाई है, ठीक, जचत नाई है, सास पतोह वाला नाई है, लड़कुए वाला है। हैं, मने देख ले अपना सासू जी के, हमें दिया भेजे पठवत हई। बूढ़ पुरनिया मनई दिया बेचे जाए के, तो हमें पठवत हई, हैं? अब का सासू अम्मा पतोहन के घरे रहे, घर के काम से है, जे जोन बेचे कोचे को बूढ़ बुढ़निया जाथिन, जानू सासू अम्मा जातू नहीं बेच लाओ तू। अरे, अरे, ये भतरा काटी इन्हन के पट्टी चढ़ाए दे बाटे, हाँ। इहे कुल करामात हुआ, इन्हन के बिगाड़ ढारिस, बिगाड़ ढारिस, हैं? अब हमरे हाथ में कौनो नाई है, कौनो हमरे बस में नाई है।